अपनी आजादी को हरगिज भुला सकते नहीं, मार खा सकते हैं, सर कटा सकते नहीं। हो अपनी आजादी को हरगिज भुला सकते नहीं, चाय के साथ बिस्कुट फ्री में मिले तो छोड़ सकते नहीं। आज फैसला होइ के रही, आज फैसला हो के रही। आखिर कब तक गुलामी के जिंदगी जिया जाई? ई करियवा काहे भड़का बा? का भा रे कलुआ? ई काहे छुरी उरी लेके कहाँ भागा जाता है गुस्से में? हाँ? आज मार होई मार, महासंग्राम होई, कत्लेआम होई, लाशें बिछा दूंगा लाशें। पहिले संझा के खटिया बिछाए, कथरी बिछावे सीख ले तब। अरे तोर बड़के पप्पा ही, बताओ का बात है, निराकरण हो जाए। कब तक, आखिर कब तक एक लड्डू मिली? हाँ, हर 15 अगस्त के एक लड्डू, एक लड्डू, हाँ, कब तक? अन्याय होत बा। जात ही मार काट करे, या तो पुलिस बुलाओ। कब तक, कब तक एक लड्डू मिली? लेकिन केसे मारपीट करबे? गांव के प्रधान से। प्रधान से? काहे बे? मुंशी जी से कहा है कि कम से कम पाँच ठो लड्डू देओ, हाँ, एक ठो समोसा देओ, हाँ, तो कहा कि एक लड्डू मिली, यही बा। हाँ, तो वह तो प्रधान के ऊपर काहे गुस्सा गए? अरे मुंशी जी कहे न कि प्रधान जी जवन व्यवस्था करे हैं, हाँ, सरकार के तरफ से जवन बा, संपन्न बा, उ मिलत बा, ले खेलो नहीं जाओ। हाँ, बस बनवारी, हथौड़ा गरम बा, मार दे लोहा पे। अरे ओका कहा तीन लोहा गरम बा, मार दे हथौड़ा। चल चल, आज प्रधनवा के देख ले। मतलब प्रधान जी का बात है, हाँ, कि आपके ओटौ दीन और आपके उ आगे जाए के हाथौ जोड़ी, हाँ, बहुत नाइंसाफी है प्रधान जी, हाँ। मतलब का है, आपके नाम जिला जवार में मशहूर बा, कंपेलू प्रधान, हाँ। अब देखा, हाँ। का देखी यार, का देखी? अरे झिंगुरी के घर भर हमरे देवाली पे मूता थिन। हमार देवाल ऐसे कहते तर बतर होई जात बा, सिनाई गई बा, कहूँ गिर भर आई जाए त का होई? अरे यार, केहू के मूते से थोड़ी देवाल गिर जाई। अरे कहावत तो सुने हुआ है कि मूत दे बहि जाबा। अरे कहो प्रधान, तोहरी माही बहिनी महतारी के गोड़ लगे प्रणाम करई, इम्हुर आवा। अरे का हो बनवारी, तू काहे खखुआन दौड़ावत हा? अरे प्रधान जी नमस्ते। हाँ नमस्ते नमस्ते। का हो दरोगा, इधर कैसे आए? छूछ पैलगी जीव झन। हाँ, अरे आवत रहे हो यार। हाँ, तो चौराहे से समोसा वमोसा ले आवते हो। हाँ। अरे का प्रधान जी, आपके हमका खियावे चाहे? हाँ। अरे नहीं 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 नहीं, ट्रांसफरवा करवाए देब जंगले में। हाँ, तो पता चल जाई, समझे कि नहीं? हाँ। अरे प्रधान जी, ऐसे थोड़ी आए, एक ठो केस बा तोहरे नाम पे। अरे यार, नेता होता ऐसे थोड़ी बनत हैं केउ लोग, जब तक 100-200 केस ना होए। बोलो, अब की बार का हो गया, के करे? अरे पीछे खड़ा बा लड़का, ई करे से। जुरुम का है बे, जुरुम? ई कहत है कि एक्क ठी लड्डू मिला है स्कूल में 15 अगस्त के दिन, वह कंप्लेन करे बा। आखिर कब तक इंस्पेक्टर साहब, कब तक? 15 अगस्त पे 15 अगस्त, 15 अगस्त पे 15 अगस्त मनाया जा रहा है, लेकिन लड्डू की बढ़ोतरी नहीं हो रही है। हाँ, कब तक हमको लड्डुओं से वंचित किया जाएगा? 80 15 अगस्त हो गया, हाँ, 80 स्वतंत्रता दिवस मनाया गया, पर जब से हम पैदा हुए हैं तब से पहले बतासा मिलता था, सिन्नी मिलता था, लेमन चूस, बिस्कुट, अब लड्डू, एक लड्डू हर साल, हर साल एक लड्डू। कब तक एक लड्डू हम लेते रहेंगे? इंसाफ चाहिए। अबे करियवा, पहले ही बताओ, तोका इंसाफ चाही कि लड्डू? इंसाफ चाहिए। हाँ तो जा, कोर्ट में जा। कोर्ट में काहे जाए, अपने घरे जाब। हम चाहित कि आवे वाले 26 जनवरी, 15 अगस्त के अवसर पर जौन कार्यक्रम होत है स्कूलन में, ओमे दुई लड्डू, दुई समोसा होए चाही, आ एक ठुनु बर्फी होए चाही। और ना मिले तब? तो स्कूली में धरना प्रदर्शन होई, भूख हड़ताल होई, 15 अगस्त न मनावा जाए, न झंडा फहरावा जाए। तब तो मार के तोहार पिछवाड़ा पुलिस तोड़ देई। हाँ, झंडा ना फहरावे देबे, देशद्रोही कहलउबे बे। हाँ? और जौन बड़ा बड़ा विश्वविद्यालय में भारत तेरे टुकड़े होने के नारा लगावत हन, उनका तो नेता पद मिलत बा, मंत्री पद मिलत बा, हाँ? बड़ी बड़ी गाड़ी मिलत बा, हाँ? उनका अगर कार्रवाई करे के हो तो करा, पुलिसगिरी तोहार सब निकल जाई हुआँ, समझो कि नहीं? ए दरोगा। तुम कौन हो? इस गांव को होने वाला प्रधान। प्रधान जी, हमारे देवलिया मूतब बंद करउबा कब? ऐसा है मंगरू, तू चुपचाप निकल जा, नहीं इतनी मार मारब तू यहीं मूत मरबा, समझा कि नहीं? वोट देहा चाहे भाड़ में गयो, चल निकल ले यहाँ से। ए कंपेलू प्रधान, तू सबके डेरवाई सकत है, समझो, बनवारी के नहीं। सरकार जितना राशन भेजत मिड डे मील के, ओहू में से आधा खाई जात हो और आधा देत हो स्कूलन में, और ओहू में जौन रसोइया है बनावे वाली, आधा ऊ लई जात है, आधा जब बचा, आधे में, आधे में आधा, ते नून नैन ते कितना बचा? हाँ, पानी पातर दाल, फुलौरी, रोटी, आधा आधा कइके लड़कियन के खियाएन, लड़कियन भूखे पेट चला जाथिन। हाँ, ई बात बताओ। प्रधान जी, कुछ ले दे के मामला शांत कराओ, नहीं तोहार पोल पट्टी खुल जाएगा। हाँ, ऊपर तक पहुंच जाएगा ना, फंस जाओगे। अबे यार, तुम दरोगी दरोगा लोग बहुत जल्दी कांपने लगते हो। हाँ, नौकरिया आदमी हो ना, तनखैया आदमी हो, इसके लिए फटने लगती है। अब देखो, 5 साल की है, फिर भी शेर की तरह है, शेर की तरह। हाँ, जितना मर्जी उतना, हाँ, लूटो सरकार का माल। और का, तुम लोग यार तनख्वाह वाले का फटने लगती है, हमारे लोग की तरह रहो। अरे प्रधान जी, ऐसा करो, ऐसा कोई काम करो कि वही हाल हो, सांप भी मर जाए, लाठी भी ना टूटे। ए दरोगा, हमार ऊ हाल है, न रहे बांस न बजे बांसुरी। अच्छा ठीक है, ठीक है, अगर हम प्रधान रहब तो अगला प्रधानी में जितना भी 15 अगस्त, 26 जनवरी आई, हाँ, तोहका जौन है, दुइ लड्डू, दुइ समोसा, बर्फी, जौन होए सब मिली, समझा? बस खुश जाओ। खाली एक्कै जने के ना, स्कूल में जितना लड़का पढ़त होई, आ स्कूल के ध्वजारोहण में जितना लोग शामिल होई, सबके मिले के चाही। और सरकार कितना भेजे बा, ओकर ब्यौरा सार्वजनिक करे के पड़ी, कितना पैसा आए, कितना खर्चा भा। ए, तू कौनो अधिकारी ना हो जौन तोहका ब्यौरा देब, समझा कि ना? हाँ, चलो निकलो यहाँ से। ए दरोगा, तोहार पार्टी शाम की। ठीक है प्रधान। एक दरोगा गलत है।